बाबा, नाची क्या यार? हाँ, हाँ, नाच रच के। हाँ? नाच, नाच, नाच। ए, जैसे लंडूस बानर नाचत है। वाह, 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 वाह। अब लागत है चेला बन गया है। वाह, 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 वाह। तोसे गोर तो चश्मो रे। राज, राज, नाहीं, भुइयाँ बैठ जा, बैठ, बैठ जा। ठीक बा, चलवाई गाना। ठीक बा। वो काजल राघवानी लगावा। काजल राघवानी के देखबे? लेकिन एक तो बात बताया जी, नाहीं सब कहे, "बबुआ सार भोजपुरी गाना देखा था, ओकरे सारे लगे लेके जा जिन केहू के।" ए, अपने से पहले छीने रही। हाँ, नेशनल छीन रहे ताई। हाँ। अरे दुरिये हाथ चढ़ बैठे थे। आह, आह, आह। वाह, हवा आवे, हवा आवे, आह। ए, चपले रहा। बार बाबा। आह। एक दाँव फिर नाच। No, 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 no. वाह, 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 वाह। बार बचवा, वाह, वाह, वाह। वाह, वाह। बैठ जी, बैठ जी, बैठ जी। बंद कर, बंद कर, कौनो आवत है, बंद कर, बंद कर जल्दी। केस हो महतो, ई के है? बाबा, हमार पतोह हुआ है। केस पतोहिए के ले चपकना, महतवारी ना है का? का बताई बाबा, गुजरी हमका भरी जवानी में धोखा दे दे बाबा। कहाँ गई छोड़ के तोहका? ए बाबा, पहले पहले लइके आए रहे, जात रही रोज बाहरे, सोचे गाँव देश वाले सब देखत रहन बाबा, सोचे संडास बनवाए देई, आपन घरे में रहे जाए। फिर बाबा एक मिस्त्री करे, एक लेबर करे, लेबर नाई करे रहे बाबा, मिस्त्री करे, हम कहे लेबराना करे, आपन बनवाए लेबई। लेकिन बाबा एक दिन, दुइ दिन काम करे, मेहररुआ हमार कहे तू दुबरान जाता है बहुत। बाबा हम कहे एक लेबर कइ लेई, लेबरवा मिस्त्री कहे, लेबर लेके आई, फिर ओकरे बाद दुइ दिन काम करे बाबा, तीसरे दिन ससुरवा ओकरे साथे सेट होके लेके चली गई बाबा। अबे बाबा, ए, या देखा बाबा, बीता भर एक लड़के बाबा, बीता भर एक लड़के के मुँह ना देखे बाबा। के आई? छोड़ चली गई, हमार बेटवा है बाबा। एक मेहरारू रही? हाँ बाबा, नहीं बाबा, एकर मेहरारू, हमार मेहरारू के चली गई बाबा। अच्छा, अच्छा। लेकिन बाबा, भले छोड़ चली गई बाबा, एक ऊपर एक दूध पियाए बाबा, तमाम एको रोवे नाई दिन बाबा। तब खूब मजबूत दिखाता है कि। बाबा, एका बाजे ठंडी पड़त रही बाबा, वही शीतलहरिये, कोहरिया बहुत तेज पड़त रहा बाबा, एका 1.5 पाव बम्बई से रेड़े के तेल मंगाए रहे बाबा, एका हम तीनों टाइम मीजत रहे बाबा हम एका। तब खूब हथवा गोड़ा मजबूत है कि। वह हाल बाबा ओकरे, जस बाबा हमका छोड़ गई बाबा, ओकरे ऊपर एक गाना लिखे बाटी, काटत गाय देत। गाय दे, गाय दे, जब तोहरे इतना गम बा त गाइन दे फिर। हरे पति के मरम सती जनिहैं, हरे सत भतरी मेहरिया का जानी, हरे मर्दा के दर्द मर्दा जनिहैं, अरे छिनरी मेहरिया का जानी। बाबा अगर हमार दुख दर्द जानत होत तो गुजरी हमें छोड़ के जात? सही कहे बचवा। वही हाल बाबा, पहले के जमाना में माता पार्वती रहीन बाबा, इतना दिन जंगल में तपस्या करीन, लेकिन केहू मर्द और लखिन नाई बाबा। एक दूसरा जन्म भा बाबा, लेकिन वो नहीं भइन बाबा। कईयो राजा महाराजा बाबा पहिन ओढ़ के आउन, सोचेन चली हम सेट कर ली, वो सोचे हम सेट कर ली, लेकिन बाबा आपन जौन कसम खाए रहीन, पूर करीन बाबा। सही कहत शंकर जी के अलावा छोड़ दूसरे के साथे ना गिन। अब मेहरारू बताओ बाबा, बियाह के लइ जावा, तब बुझिन दूसरे के साथे सेट हो चली जाता है। सही कहत है। हाँ बाबा। सही कहत है बचवा। बाबा रच के देखता है, हमरे पतोहिए के बाबा, एकरे लड़िका नाई होत हन बाबा, वही छह सात बिटिया हन बाबा, कौनो भगवान देखता निक गदेला दई देतेन बाबा, रच हमरो वंश आगे बढ़िया बाबा, नाही बाबा सोचत ही बाबा, उन्हन छह सात बिटिया हन बाबा, बिहान बियाह करब, अपने घरे जइहें बाबा, चार ठो, पाँच छह दामाद होइहें बाबा, बहिन बहनोई बाबा, केहू के होते नाहीं बाबा, रच देखा। सही कहा। बाबा सोचत ही बाबा, अगर इन्हन के सोचत ही बाबा, कौनो भगवान एक नीक गदेला हमहू के दे देते, हमरे वंश आगे बढ़ियत बाबा, अब इहू बेचारी के नैहर बना रहत बाबा, नाहीं बाबा, हमरे चार पाँच बीघा भुइँ बा बाबा, उन्हन ससुरन उही चक्कर में लड़ मरियइहें बाबा, कट मरियइहें बाबा। तो हम टांग धर उठा के बाहरे फेंक देंगे। बाबा, वही सोचत ही बाबा, अरे देखते हैं का, केस होत नाहीं बाबा। पतोहा रिश्तवा लेत ना हो तू? नाहीं बाबा, इतने दिन कहा बाबा। देख रे चेलवा, कुछ सामान वामान लिया ये है? हाँ बाबा, सामान लाई ही बाबा, कुल चीज लाई ही बाबा, अरे देखा। चेलवा, मरिजवा देखे का दी सारे, एका सामान देखत है आपन तू। चल चेलवा, सामान वामान देख। सामान ना है, हाँ, वो सामान देख, देख पूरा आए बेक नहीं आई। ला बाबा, जौन जौन सुने रहे बाबा, कुल लइके आई है। कुछ बाबा जानकारी हमहू के रही, हम कहे जहिए लौटे के ना पड़े बाबा। ओ मास्टर, हाउ के तोरे पछवा बैठे बा? यही बाबा हमार लड़कवा आया, एक मेहररुआ ता बाबा ई। अरे कगरियावा अगवा आवे दो कर। आओ भैया आगे। बस खे हरिया आवत है। बोलावत हैं तोका बाबा। बैठ यहीं के। ए बैठे आया। एक मेहरारू आई। हाँ बाबा ही। एकर हथवा देखा रे बाबा। का हथवा देखी, जैसे सरबत दिसे सूल दिखा दे। अरे हथवा देख, एक लड़कवा ना होत बा। एकरे बस कुछ ना आइने। का बियाह का जाओ मास्टर, अपना भी बाबा, हम हरकत रहे बाबा, लेकिन साला माना ना। जब से आए बाबा, हमरे मूड़े बुजरी चुरत बा ई बाबा। अरे तोही देखा था, कनिया फाड़ धके ले जाए, क्या होत है? का करी बाबा, उतार थामी नहीं पावत बेटा। हम तोही थामे आए। ना बाबा। तौने कहबे हमार पतोह वो करिया पकड़ के चलते हैं, लाज शर्म बात हो रे कुछ। अब का करी बाबा, ही बाने। उ खुदे फेंक ले आए बाबा, तै। अब का करी बाबा, ही वही झटका में बियाह कर दिया, कई झटका चले हो। यही बहाने बाबा, हम छुए छाप पाई बाटी, इतना दिन धोखा खाए के पड़ा बाटी बाबा। अच्छा, ई राजनीति चली आवत गाँव में तोहरे। ई सार में, ई मेहरारू लागे के चार गो चैले चाहिए। देखत है? का करी बाबा? राजू, हम और पास बाबा, का करे बेचारा? जा, जा, वही मेहरारू पीछे बैठ, मैं पादो सूंघे जा। तै केथौ लायक बाटे ना, जे भाग यहाँ से। बैठ। बाबा, देखा रख, सामान नहीं बाटी बाबा। देख रे चेलवा। का देखी यार बाबा? का सारे एका का देखत है बार बार रे? मरीजवा देखे का देखा, सारे देखे का अरे, है? उड़द बात है। उड़द बात नहीं, खींचत है तुहीं पे। देखा बाबा, फूल उल कुल ले जाए बाटी बाबा, देखा। अरे, उ ना ले आई है? ना बाबा, ओका ना ले गए बाबा, छुईत ना बाबा, हम पुजारी है, जनता ही है बाबा। ओका ना छूता, ओका छू देते हैं तोहरे, नहीं ना बाबा। शर्म घोड़ा सारे। हाँ बाबा। का वे, ये पहिलवा ना, ये दूसरे के मेहरारू के खूब लड़के हुआवत रहे, कहाँ हे लिया, हो लिया, लड़के पैदा करा। आज अपने पतोह ना, अब जब गाड़ी में अड़ुका बा, तब ख्याल आवे इनके। चला, ये झटकू बाबा के लगे। हाँ, का करी बाबा, उस पहिलवा कहाँ बहुत भारी ओझा है, लेउबीर ओझा है, जेका जेका छू ले उनके चार चार महीने में चार चार लड़कियां होता है ना। हाँ। आज भी पता चली इनके, जब गाड़ी में अड़ुका बा। का करी बाबा, हमार कुछ देवतन कहा सुनो ना करतन बाबा। अरे लगावा का देवता चाप चढ़ावा के जान सारे मानिन जान। बाबा देखा यार, देखा हमहू लगा देख रे चेलवा, देख। देखा बाबा। मचिसवा मार, जल्दी अगरबत्ती जलाओ, देख। ला बाबा, एक हवा मार। अगरबत्ती चोर के सारे अरे चेला बाबा, जला। तार हाथवा के तार गद्दी की चौड़ी पे। हाँ। चापा देखा जाए, जाए। आड़ कह रहू, आड़ कह रहू। लगावा फूल। अगरबत्ती हाँ, नस पकड़ता बाबा। हे बाबा, कहा था रे दुल्हनिया मुँह न खोलवाऊ तो ना, हम से देख देख। क्यों रे? ससुर मुँह खोल के बहुत झाड़ जात है। अरे तो ओकर बरबर ओकर खोलवा देता ना। ओकर अच्छा वो जही डील पे आ गया। तो ओकर पेंडवा ओकर जो ना खुला रहा है, पेंडवा देखा था कुल गोलियान में कई लगे। खोल दे रे, खोल दे। बैठे वो लंडू से मिले पछवा के खोल दे। बाबा कहा था दुल्हन इतने करे रहू। अरे तू जिन छुआ राजू, बेटौना के लिया गया, तू का ओकर छुआ ते झूठ है? ई ससुर के हम लाए ना सार। बेटौना आगे सार। बाहर बैठ। बाहर बैठ। बेटौना सार गड़पिच्छा है कि ऊ कुफार कौनो काम कराए नहीं तो पतोहा रिश्त है नहीं, इसे कहीं जाना। साला ससुर अपने गोड़े चल ले यू। आए पाँच छह बैठ गया, मोहित माटी ले ए, ले। आवा। साइज देखे ना, मूड़ी दारा तोहार धाई कब की। जवन जवन अगरबत्ती ले आए ना, आधा केचुल छोड़ दी। ए, तो पैसे के लाए हैं ना। हाँ। फिर पाए हैं, कतौ पैसे के लाए हैं, कतौ टोटका ओटका चढ़ावा रहा, लेकिन हम जान वही भाग गया है। पाए हैं, नहीं, नहीं, पतो झटका पाए, उठा लिया, ये हम सोचे हैं, कैसे हाँ। चली अपन हाँ। निमरे पतरे दिखाई। अरे, पतो ये कह दे तो घोड़ाइये बैठा के लगते, नहीं से जिन जाना है। बाबा, ओजन रही नहीं, वो कह दे। हाँ। अरे, तो कह देता, तो कम मेहरा थोड़ी दिखाते हैं। ना, बाबा, एक दिन हमें कहा। जान बेटा, ना ज्यादा तो वहीं झटका लागत है। लगता जाता है, अभी बेटा, पे ताकत दिखा। देखा बाबा, देखा रच के। यार, ये दुहाई अंधा वीर बाबा की देखा के दिल पे क्या बीमारी, कैसन बीमारी, यार, रे बाबा, अब दे, दुलहिन तिहरिया बा, वो आवा दुलहिन आ गया, तू अगवा के मऊ देखत रहे, तब तो कझारा ना। देखा बाबा कैसे बोलत है ले। ऐ छिनरा बाबा। झरावे को झरावे, लिया चला जाए। हमारे ना रखती जाता है। कायदे झार, ओकरे मुड़वा सारे मुड़वा धक कर बैठ जा। अरे ते हरिये आवे तब तो वहाँ बैठी बे, हम उठ के जाई। नहीं उठ जी। हमार वैसे पर्दा खुले जात बे। ईंटे खदाई कहा ताई तो काम सामानवा अपने। अरे दुलहिन आजुवई जब रहू तू हमरे साथवा हो ना, एकर बुढ़ावा का छोड़ी दे तू पेंडवा हो ना, हमरे साथवा तू आवा आजु बागलिया हो ना। बूढ़ा आजुवई जवन कर मरी गई बाटिन हो ना, बेटवा एने कर कौनो काम के बात आई हो ना, आवे तो का आजु बघारन बाटेन हो ना। बाबा, ई कौन जमान काटत हन बाबा, कैसे बोलत अरे, हन? ई 2024 वाला ओझा है। झारे दे बकिया चावल लिया के। बाबा, इतना जनता महू, कुछ गमार नहीं बाबा, महू कुछ ओझा के बारे में बाबा, जानी बाबा। अब तू झारन के ई देख। पेलू पंडा ओझा है, ऐसे एक ओझा जिन जाना है। महू जानी बाबा, लेकिन कैसे, तो कैसे गावत है? लड़का हुआ एक बना। ऐसे बोल, ऐसे का बता। ऐसे लड़की होए। लड़की। जब तोरे बा कहा अब आहू पहले बाबा ओझाई सोखाइन जात रहे। तो ओझाई सोखाइन जात रहे, तो अपने दोस्तों से कह लड़की दे देंगे। देखत आई बाबा, देखा ये, देखा कहाँ, कहाँ बाबा महू देखत है ये। हाँ, देखा। गोड़ी ले खचा दे उसके चौगिर्दा, भूत बहरे जाए न पावे। खचाओ तो। या तो चल, देख। चल, देख बचवा। हे माई काली जगदम्बा, तू देखू महारानी, जौन होई एकरे दिल पे बीमारी, जौन कुल भगावा महारानी, जौन पेंड में होई माई, एकर लड़के होई माई, जौन कुछ होई जित भटावा महारानी। माई आजू आई तू रहू एकर कोखी आई हो ना, माई जवन आई तू देखा एकर, देखू तू हो ना, मैया जवन होई एकरे तू दिली आई पे ना। अरे माई काली तू 12 खंड के माता, अरे माई तोसी का ना होई माई जगदम्बा, तू तो पूरे अंतर्यामी हो महतारी, तू देखा मावा, जवन एकरे कोखी फोई माई, नैहरे कोई चाहे जहाँ कोई, जहाँ कोई। अरे महारानी तोरे भरोसे बाटी माई, तोहार सेवक माई, तोका माई साढ़े चार गोड़े खाती दे महारानी, तू देखा माई, जवन हो तू देखा माई, माई तू जवन एकरे दिल बीमारी होई तो माई हटा के फेंका, जहाँ को भाई कोई पटीदारी कोई नैहरे कोई चाहे जहाँ कोई महारानी तू जे दे होई माई करे के बातें बता रहा है महारानी, तू देखो महारानी, जवन हो तू हटाओ माई दे। बाबा, ई कहत बा बाबा, पबजी में पाए रही बाबा ई। पबजी में पाए रही? हाँ बाबा, एकरे कोखी पे क्या बा? उहे बाबा हम हटाए ना पाती बाबा रे देखा। बाबा देखा कोखी, हाँ। देखा अब ये कपूर चलते ही मनावे, ठीक बा? अब अपन देखा तू रच के देख ले, जवन कुछ होए अब भाई बता दे। बाबा यार, एकर धरावा हवा बहुत तेज मारत बाटे, धरत नाई बाटे। ये हमका लागल मचिसवा चुक जाए आज। ना पकड़े सुरेश। जाए, जाए। डी राजा के नसीब में बा नाई कपूर। पकड़े सोता। ओछे, ओछे कुल सोलगावा बाबा। एक जगह धर बाबा कुल। एक ये तो। ए, देखत आज वन पूर्व पछवा पेले बाटे, जैसे लागत झांखर होई जिसने यार। बाप रे। कुल एक पेंडवा बांध देकर। ए, दुल्हनिया लेकिन घुघुटवा काट ला। चलो भैया, चवनी चाल पे, मल ठंडी माल पे आगे भैया, आवाज नहीं बेच या। चला। एकर कोख मारी बे जाने, हाँ। अब एकर कोख खोल दे, अब एकर नेबुआ ते काट दे ओकरे ऊपर। हाँ। अब पचरा गाय के, हाँ। अब ये फूल दे दे। अब नेबुआ एकट्ठा पे ले ले। हाँ। अच्छा, ये सारा भूत तोहरे अंदर आ जाए, ओकर काम खतम हो जाए। जाइए ओकर आवे के ना पड़े, लड़के बच्चा हो जाए, ना ही सारे ले ले सब मार दे, धर्म बिगाड़ देता है मेहरारू गाँव के। बाबा हो। हाँ। एकर वो पेंडवा निकरवाऊ तो ना। पेंडवा निकरो, कहा तो इसे मुड़वे सारे नेबुआ काट के खतम कर दे एकर भूत। एकर पेंडवा निकरवाऊ तो नहीं, अपन देख एकर पेंडवा का, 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 ई पेंडवा के रखवाओ। पेंडवा न रख जा सारे, तो छिनरा बाबा है हमका लागत बा। तौने का बा हम ओझा बना भियान एकर करोगे। पेंडवा देखी कितना शौकीन बाप है ये। शौकीन औकीन ना देखा। बाबा ज्यादा बोलत है। निपोर नहीं पहले क्या है बाबा के लगे निकलवावे, हाँ। ज्यादा बोलता है क्या? वही निपोर फायदा, होता है वही, वही फायदा उठावता तू तबे ना। हाँ। चला गया अब। ये बेइज्जती हमार कराउबे। आगे आओ रच के। यारे तनी बेरी ऐसे ना दादा आजू ऐ झौरा दोबारा मावा हो ना दादा जय जय आवा आजू डिलिया बेना दुलहिन आजू ऐ झौरा तू मेरा रुआ हो ना दादा आजू ऐ झौ छोड़ा एकर डिलिया। यार, इतनी बेरी सारी और कुछ होए कर बीमारी यार, आज एकर जितना भूत होई नेबू के अंदर कुल गोरे, आज एकर सार कुल हम खा जाए, जितना होए भूत पड़े एकर अंदर कुल लेके हम अपने अंदर बैठ जाए। पी ले, पी ले, पी ले रस, सारा भूत अंदर तोरे चला जाए। बड़ा मीठ रहा यार, दुल्हनिया के मुड़वा लगा लेगा पेल धे। बाबा तो बड़ा बढ़िया नेबुआ लाए रहे न। भाई जान, जब पैदा भया पहली बार नेबुआ इतना मीठ पाया है का? बड़ा मस्त बाटे, देखा दुल्हनिया गारे, देखा कैसे निचवा चाटत बाटे, जीभ के लगाई के। यार अगर दो चार दिन हमरे लगे आवत ना, हाँ। एक ठीक के काट देत हम। हम रात के झाड़ी फेंके तो दिन के चली आए। हाँ, धोखा होइ गया। देखा का गुब्बा के ऊपर देख ले। चला, अब अपने देवतन से कह के हाँ, वो लाल जबान कटवा लाल जबान काट देते हैं। हाँ। या दिन माई, बड़ा मीर बाबा, जौन होई कुल एकरे दिल बीमारी, जौन होई भाई के होई, पटीदार के होई, ओझा गोझाई काटे, सोखा सोखाई करे, जहाँ के होई तहाँ जाई महाराज, तुरंत काटा। एकरे दिल पे जौन बीमारी होई, एकरे कोख सब मार के हटावा महाराज। लात मार के तुरंत बही काटा महाराज, बेइज्जती ना हो पाए महाराज, तुरंत तोका सब उपाय बता दे महाराज। काटा, तुरंत काटना महाराज। अब बही जौन होई एकरे दिल बीमारी, तुरंत लात मार के भगावा, तो असी बढ़ कुछ ना महाराज, तुरंत काटा बही। कुछ एकरे दिल बीमारी ना, तुरंत काटा महाराज, तुरंत, तुरंत बही काटा महाराज। काट देना है महाराज। ऐसे तू कौनो मतलब रखे जी? ना, ही कौनो मतलब नहीं। वही बेटवा से कह दिया, वही मतलब रखे। नहीं, तू कटवारिस्ट बन जावे तू। हाँ, अबे के गाँव वाले जात ना है ना। अबे मैं से खाली देखे ही है। कहीं पकड़ लिया ही आई है। अब का करी बाबा? ए, का करबे का? तब तोहरे अपन बियाह कइले तो तोहार मेहरारू मर गई रही ते। का करी बाबा, तब काहे न? मरे ले तोहार उम्र होई के बारे तू पतोह रखे है। नहीं बाबा, ऐसे नहीं बोला बाबा। हमरे चेलवा के जवन आई ना, एकर देना ओना बराबर दे जाए ना, पूरे गाँव में तारीख बताए को बुढ़वा सार पतोहरिस्ट है। नहीं बाबा, ऐसे जिन करे बाबा। बाबा ना, हाँ, वो नहीं बाबा, हमार बहुत गाँव में इज्जत बाबा, हमार अरे, बदनामी कराई दे बाबा एकदम। बदनामी वाली बात नहीं है। हाँ। तू अपने मंत्रवा से ओकर मोह लीने है। नहीं बाबा, ऐसे नहीं बाबा। तुम बेटा ना तोहरे कम मान, तोकर ज्यादा नहीं बाबा, ऐसे ए साहब, एका कमाए उमाए कुछ दे दिया, नहीं सार पूरे गाँव बताए, बहुत धिंगरा ओझा, एका हम जानता है, तू का जाना भाई? आज भैया 150 रुपये भेजवाए दे, ठीक है? समय भेजवाए दे, 75 वाली मारे के बारे, तू उठाइए, जा ले, जितना होए कुल हम पकड़े रहबे। ठीक। अबे ले उगुल दे जाए कोई आधे रास्तों में। नहीं। सब भूत जो है पाछा के लिए रास्ते चलिए बाबा। हाँ, चला। दुल्हन? चला। बाबा बहुत बड़ा काम करे हैं, बाबा बहुत बड़ा काम करे हैं, बाबा गोड़ धइले। बाबा बहुत बढ़िया काम करे हैं। खुश रहा, आबाद रहा। ए, बाबा देखा कैसे मुड़वा पातो धरा। ए, मुड़वा ना का भाई। कहे यार देवतवा। बहन दुल्हन बाबा गोड़। या देवतवा बाबा। ई का हो रे? अरे, थमावा न ले, और का बाकी बात है, हमार बाकी बाबा देखा कैसे कर ई सार महा धिंगरा है। चला ले, चला। जा, आ, तोहन पकड़ के लिया जाता, देखत है। तै पकड़ रे। हाँ, तोहन कहे दूर रहा करा। अपने बाबू से कम थोड़ी है तू। आ, या घुंघली पहिर के बाबू वाली। जाओ, चलिए, वहीं सरसई काने। चला, आज मुँह तो ऊत ना लिया, कौनो पीबे। आज व्यवस्था ही मान ना कहीं पे, कौनो कुछ। चला, ठीक। बतासा फतासा लाए होते न, तब वो पेल का जोल नेबुओ लाए, लेकिन बहुत भांगे नेबुओ लाए दिया गुरु। चल उठ। वीडियो अच्छा लगे है तो लाइक, शेयर, कमेंट करिए। मिलते हैं अगले भाग के लिए, तब तक के लिए बाय बाय।